ए लौंडे। हाँ बाबू। का होता है? बाबू, पढ़त ही। देखे बाबू, हम सरकारी नौकरी लइके देखाउब, तहार नाम जरूर रोशन करब, देख लेहा। हाँ तो बेटवा, हम इहे सोचतो रहे कि मन लगाइ के पढ़ा, कुछ बन जा। ठीक है बाबू। अच्छा लाओ तो देखी तो का पढ़त है। ले। हाँ बेटवा, पढ़ाई बहुत मस्त किहे है। अच्छा रे। हाँ बाबू। ई कावा पढ़े है? दिन रात। दिन रात लिखा जात है? हाँ। हमार कहे के मतलब लेहे किताब हरदम बैठा रहा, दिन रात लिखे के नहीं पढ़े आई, कहे आई तोका हम। कहो काका, काका। हाँ भैया। अरे तनी बहरवा निकलबे। का बा भैया? अरे ल्या, मुँह मीठा करा। अरे भैया, कौने खुशी में? अरे नौकरी लाग गया है। नौकरी लाग गई? और का, ल्या। केथा में भैया? अरे यार, पाई गया है बढ़िया सरकारी नौकरी। सरकारी ड्यूटी? और का। ओहो। का रे? हाँ बाबू। अरे ससुर के नाती, पढ़ लिख लिया तनिक, तुहूँ मनई बन जा। ए, अबे तो मनई ही। हमार कहे के मतलब कौनो ड्यूटी पाई जा, नौकरी वोकरी। यह देखत है लौंडा पाई गई। अरे तो पाई गए न, पाई गए न। बस यही घरन में रह जाया, एका जिन सोचा कि मनई बन जाई हम। तुहूँ यार पता नहीं कान यहाँ सुबेरे सुबेरे आई गया बे। अरे तो यार तोहरे काहे मरचा लागत है? हम तो लड्डू खवावे आ रहे काका का। मतलब हम समझौती, हमरे ऊपर टारगेट नहीं लगाता, ध्यान नहीं देता, उनका काहे बोलत हा तू? पहले बार राम अजोर जौन बेटवा है, वो जानते ना? हाँ, जानी थे। 18 साल के है, ओकर बाप शादी कइ दिस, हमार काहे ना कइ देत है? अबे ससुर के नाती, कहते उनके खाना के बनवैया खवैया केउ ना रहन है। हाँ। चल यहाँ बतावे तू हमका। अरे तो अपने के है। फालतू ना बोले। मतलब तू शादी करे बिना हलबुलान है कहो? पहले नौकरी फाटा ना चाहे, शादी बियाह करब जरूरी है यार। देख ले भैया दिमाग इनके। का हम देख ली, समझावा। तो हाँ, जौन नेत ये है ना, हमका भूखन मार दउबे ससुर के नाती तू। भूखा तोहका ना मारब, लेकिन इनका तो हम जरूर गिराए के मारब। उनका का मारबे तैं रे? बता। का करे दुआरे आए हैं फिर? अरे तो आवे ना, उनका खुशियाली बाढ़िया, नौकरी पाया, मीठा बांटत है। चल यह बतावे। आज खा तू मीठा, हमका ना तू, तू खाली है साइकिल ले ले, एक गाँव, एक गाँव नाचा। ससुर के नाती। आ साइकिल खड़ी कर दे चुप्पे। ओरिया या घर में रहा ही ठाए। पाक्या नाती। आज बाद कतौ निकरे ना, तो छिनका देब चमड़ी तोहार। हेलो। हाँ। हाँ, बोला। का करत है? कुछ ना, बैठा ही, का करब? इधर घूमे नहीं आवत है? ना है, आज आए ना पाउब। काहे का? असल में हमरे गाँव में एक मिला सरकारी नौकरी पाई गए, सुबह ना एक मिठाई उठाई खिएस बाबू का, तो वह हमका खूब बिगड़ेन, कहेन सारे पढ़े लिखे के ना, तू इहे घूमबे करबे। हाँ, तो कहेन आज बाद कतौ बाहर जाए के ना बा। तो कौनो बहाना लेके आई जे ना। कौन बहाना मारी, चला देखा, ट्राई करते ही। हाँ, ठीक है। ठीक है, रखा। बाबू हो। का बा? हमार मूड़ पिरात है बहुत तेज, बुखार चढ़ा है। बुखार चढ़ा है? हाँ। का रे, हाँ तो ठंडा बा एकदम। अरे तो अंदर से है ना बुखार। अंदर से है? हाँ। का हो, दवाई लिए चली क्या? हाँ यार, चलाओ चली। चला। दवाई लेके आओ दे बाबू। अतई जल्दी आए, बता देत ही। ठीक है। दुनिया के गति रहत है, कतौ बुखार पकड़ लेत, कतौ न जानी का होइ गया है घरे में। का बहाना बताई का आई अपने बाबू से? अबहीं ना देत रहन बताए बाबू, माँ मूड़ चढ़ा है खूब तेज, अब बुखार चढ़ा है, दवाई ले जाती तब आवे देहिन। ए बे। हाँ? तोरे बाबू फोन आवत है, ले। अरे उठा के बता दे अंदर कहाँ वो दवाई ले। हेलो, अरे उ अंदर गहाँ दवाई ले, डॉक्टर सुई लगावत हाँ। ओका आइटम में चुटकी काटे के रहत है। हाँ। ले। का कहत हाँ? अरे गरियावत हाँ खूब। रख दे यहाँ फोनवा। हाँ, रख दे यहाँ। हे मुलावा, चला ठीक है, चलती हम सब, हाँ? हाँ, ठीक है, जा। चला यार। कहो। हाँ? अपने बाबू से तो यार दवाई के बहाना लेके निकल रहा, और दवाइये लेके न चलबे, हाँ। तो का देखउबे, मतलब का अपने बाबू का बतउबे? जानता है, हम पढ़ाई में बेकार है, समझे? अब दिमाग बहुत ज्यादा रखे थे, पढ़े में मन ना लगत बस। अच्छा। जब घर से निकले लागे ना, दर्द गोली लेके निकले है। बड़ा दिमागी है यार। ये दिखाई देब, कह देब, "बाबू, ये दर्द दवाई देहन है।" बता दे, पाँच छठी सुई लगाइन बस। ठीक है। कहो जगत, जगत। के हो? अरे बहरवा उबे त बताई तोहका हम। कहो ई बतावा। का हो? सरकारी नौकरी पाई गया त कौनो जरूरी है गाँव गाँव लड्डू बाँटी? अरे यार, काहे नहीं बाँट सकित यार? हमार खुशी या, हम बाँटत ही। यार, तोहरे चलतन बाबू हमका चार बात सुनाइन। तो यार, अब हमका का पता तोहरे बाबू तोहका मारी हैं। हाँ, का मारी? हम जानते जे था बारे जगह रहा तू। केथा बिना ग रहे? हमका बिगड़वावे गइन रहा तू। अरे चुप मारा यार, हमका का जरूरत है क्यों बिगड़वावे के? का दे? का हो? नौकरी पावे खातिर का करे है? देखा भैया, नौकरी पावे के बिना ना हम दिन रात पढ़ाई करे। दिन रात? हाँ। चला ठीक है, हमहू पढ़ाई करब, देखाउब तोहका, सरकारी नौकरी लइके रहब अब। अच्छी बात यह है यार। चला ठीक है, हमहू मीठा बाँटब। अरे यार, ला आया भैया, एक आध किलो दे दा, हमका ना दिक्कत है। 1 किलो ना देब, एक कइठ देब। चला फिर ठीक है। ए लौंडे। हाँ बाबू। का होता है? बाबू पढ़त ही। देखे बाबू, हम सरकारी नौकरी लइके देखाउब, तहार नाम जरूर रोशन करब, देख लेहा। हाँ तो बेटवा, हम इहे सोचतो रहे कि मन लगाई के पढ़ा, कुछ बन जा। ठीक है बाबू। अच्छा लाओ तो देखी तो का पढ़त है। ले। हाँ बेटवा, पढ़ाई बहुत मस्त कहे है। आ का रे? हाँ बाबू। ई कावा पढ़े है? दिन रात। दिन रात लिखा जात है? हाँ। कहा के मतलब लेहे किताब हरदम बैठा रहा, दिन रात लिखा के नहीं पढ़े आई, कहे आई तोका हम। अरे बाबू, जौन जगह तो नौकरिये पाइस ना, उसी हम पूछे का करे, कहिस दिन रात पढ़ाई करे, तो वह दिन रात लिख के हम पढ़त ही। इतना भया कुछ जनते नहीं, खेचुहिया में पनिया डाल कचरते नहीं। जा ससुर नाती, कौनो दिमाग न होए तोहरे। तो का बा, गलत है का? बहुत आगे निकल बे। तो आगे तो जाए क्या है यार बाबू? सारे दिन रात लिखे, कैसे आगे जाबे तू? ई है पढ़ाई के है, तबे सरकारी नौकरी मिले, नहीं तू आलू छीलता, वो हम छीलत रहे। सुना ले, पकड़ा, पकड़ा। तब? बहुत नीक काम करे हा तू, ऐसे आगे बढ़बू तू? चला ठीक है, हम पढ़बे नहीं करब। हाँ, पढ़ाई ना करते हैं। तोहका चार मनई है, कपिया किताबिया दइहें तो का कहिहें साले? जब पढ़त ही तबो मारत है, न पढ़ब तबो। अरे भाड़ में जा तू।